लड़कन क रहा तो केथा क दवाई अटई? एका लाई अटे मूसे क दवाई। हाँ। तो हम मार दे, हम मर जाता है, मर जाती बाटू। बड़ा जड़ात है बुढ़िया। हाँ, जड़ात है बुढ़िया। और फिर बतावा, का हाल चाल है? ठीक है यार। के सुने तोहरे दुलाहू मार बिगड़ा उगड़ा रहेन तोहका? हाँ, बिगड़ा रही, का करी? बिगड़ा रही। काहे बिगड़ गया थे? अब बिगड़ गया, उनके का रहा? तो चल ठीक है, लेकिन बात बात पे देखी तो ऐंठत रहत है हमेशा न, ये चाही न। हाँ, ऐंठत रहबे करी। और सुने से ये शायद बहुत गांजा वांजा पियत है। तो छोड़ाए दे न। हाँ, हमरे छोड़ाए वो माने। अब का भाई, हम कहब तो मानिए, और तोहरे छोड़ाए न छोड़िए तो। ना बेसा, तू कहा, तू मानिए न का। अच्छा। दुलहिन बलहिन होई के कही दे तो मान जाई। हम सुने के सोमवार के दुलहिन कहत नहीं कि लाए लाए पुए पियउबो करत ही। लावा तूने? लाए लाए पियावन। हाँ, लाए लाए चुकावा तू, अब ये कहत का छोड़िए, जब तुहिन लाए लाए देबू तो का छोड़िए? और का? जो छोड़बे न करिए तो लाए रहबे करब। ना आई उसे फिलहाल भाई सब ठीक ना आया है, हम तो ये कहत है कि जो ना छोड़वा दे तो ठीक रहा है। आ छोड़ा जाई, खूंटे में गांठ डाल छिए। एके दवाई धरे है, देई? हाँ, दे दे। दे दे, नशा बंद दवाई आटा अगर दे देबू तो सके छोड़ देइहैं। हाँ, नशा बंद हो जाए। हाँ, वैसे देखी दवाइया हम का लेहे रहे हो। दे दो, इसे छोड़ दइहें, कहे कि बहुत मेहरारू दे दे रहे, छोड़वा दे यहाँ। हाँ। ठीक। मजरी कहाँ गिर गया थो दवाइयो। ले, इसे ले, एका देखावे के ना चाही दवाई, एका दिखा देबो तो सूट ना करी। हाँ, एका दूधे से खियाऊ। अच्छा। हैं? ठीक। दूधो मोल खरीदे के पड़े। अए, का वो देखत है, ये जौन चौरा धोए के पनिया बहावत हो, बहाऊ जिन। हाँ। हाँ, कह दो, कह दो। वो पिया दे। हाँ, वो दूध है। अब पी ले, अब दवाई कहबो तो पीबो न करिए। ठीक। बहुत होशियार हो वहाँ। जानती है? हाँ, कहीं जहर मार पिया होती है। हाँ, तो आ दूधवा तो लइया तो पिया होती, जो भैंसिया लागत तो। हाँ, तो वह दूधवा जौन आटे, कही के जौन पियबू तो पी लइहें, तो मजे मजे उनके छूट जाए, तो का मरबो करियबो न करिहें। सुने त रहे, सुने आज हमका पता लगा, आज कुल्हरी उल्हरी लेके दौड़ा रहेन हैं। अरे धरी है, धरी है घर में पाँट के। चला ठीक है, जौन दवाइये देहे यही, एका पियाऊ। ठीक। हाँ, पियाए दूँ ना, छोड़ देन तो बताऊ। ठीक है। हाँ, काहे से हम बहुत मेहरारू की दवाई दे दिए ही। दवाइये आ देहे हवा तू। अरे, ई गरहे चंदिकन। हाँ। या चंदिकन गरहा तो केथा क दवाई अटई? एका लाई, याटे मूसे क दवाई। हाँ। तो हम मार दे, हम मर जाता है, मर जाती बाटू। रोज रोज ही मारी गरियाई जाती है, ठीक है? रोज मारे गरियाई जाती है, तो हमार आदमी है, मर जाइए तो हम कहाँ राड़ हो जाबे? अरे बूढ़ा, हमारे कहे के मतलब, बुढ़ियाऊ पहले हमारे बात समझे, हमारे कहे के मतलब ई है कि जब रहबे नहीं करिए तो ओका मरिहे गरिए कहाँ से? हमका मरिहे गरिए तो मारे गरियावत जा। तू दवाइया दे दे, हमका नाश करात बाटू। हाँ, बता मत। जा, फिर गठियाई जाए, वो पता लागे। हमका का करे? संझा सुबेरे तोका गांजा तो हम जाते ही पानी लाग है मेरे खेते में। जा, मन कहे तो कट। तो फंसा, लेकिन फंसी ना यार, जा दे, इतना देरी से घोंटत ही, घोंटत ही। सब बेकार हो गए भाई, चली भाई, हम पानी देखी आपन। यार, तो घरा वाले जवन जवन गड़हा खोद खोद मूंद दे हैं भाई, तो मझे पाल डाल दे हैं। यहाँ देखा था, एमा के जाने गड़हा बा यार। तो भैया देख ले, यह सब बात जानता है कि जे दूसरे बरे गड़हा खोदत, वो अपने एक दिन गड़हा में गिरत है। देख ले, सब सामने आ गया है। और वह आज देख ले, आज हमरे साथे भा है, हम वहीं गड़हा में गिर गए, खोदे रहे उनके, खोदवावा रहा उनके बरे। तो जानता है भैया, नशा जौन एक ऐसी चीज या हम छोड़वावे के उनका कहत ही, लेकिन देखा नशा करे के चाही, क्योंकि जैसे करत हैं, वो नशा करिहैं तबो जीहैं, न करिहैं तो और कम जीहैं, न अगर करिहैं तो। का जानता है कैसे? एहमा इस बात पर जात है कि क्योंकि वहाँ भैया देखा कहत हैं, जब तक बीड़ी न पी उनके टट्टी ना होत। हाँ, समझत रहे हमारी बात एकदम क्लियर। तो उनकी टट्टी ना होत, अगर वो बीड़ी न पियन, टट्टी अगर न कहें तो मर जइहें दूसरे दिन। और कम से कम जानता है, अगर वो पियत हैं गांजा, दारू, बीड़ी, तो 60-65 साल तो जीबे करिहैं। ठीक है भैया, तो ऐसे अच्छा जे जौन करत हा, करत रहा जा भैया। चला ठीक है, हमका जाए के है यार, हमरे खेते में पानी लागा है, अब तो लाग गा है गांठी ओंठी में, चलत ही, फिर देखा जाए आए भैया, चलत ही, धन्यवाद। तो भैया हम देखा यहाँ पहुँच गया ही अपने खेते, यह या हमारा खेत, यही में पानी लगाए ही, वो कहती सींचत ही भैया। लेकिन जान ले भैया, जौन तबहीं सबके बताए है कि गुटखा पानी खावा करा, ओकर मजाक करत रहे भैया, सही सही माना जिन जाया। ई गुटखा बीड़ी बहुत जान ले शरीर के नुकसान पहुँचावत भैया। अगर 5 रुपये के तू गुटखा लइ खाबे, जान ला 10 रुपये के तोहका दवाई खाए के परे। हम जान ले मजाक करत रहे भैया, लेकिन केहू सही सही माने जिन, केहू खाया जिन, ई सब छोड़ा, नशा से एकदम मुक्त हो जा, जा नशा बंद, दवा लावत जा, खा जा, खूब मौज करत जा भैया। जानता है भैया, धन्यवाद। हम चलता ही पानी लगाए ही, देखी पिंडिया उड़िया आली भाना बह जे, सब खेत ओत कच्चा होइ जे, चलता ही भैया।